दिमाग नहीं, उसी भूसा धरा है, भूसा। हैं? दिमाग होत तो यही मेर करते हो, खतम। तब गइयन का दइ दी, खाइ लिहैं। हाँ, जा चलाइ दियो। ऐसे कहि दो, बस तुरंते खाइ लें, खतम होइ जाई। बड़ा नीक बात बताओ भैया, समझ पायो? आज हम जाइके अपने गाय के बस यही लागे जाओ, यही लागे जाओ। अरे चिंगी, ए चिंगी, अरे कहाँ गयो भैया? का अम्मा? हेलो, हेलो, लइ जाओ का खाना दयाओ बप्पा कइहाँ, अपने भिन्नहवे गोड़त है, भुखाइ गए होइहैं लाला। हाँ, हाँ, ठीक, ठीक है अम्मा। हाँ, हाली जाओ। और तनिक देखेव आराम से जाए, कहूँ गिरे परे ना, नहीं तो दाल धरा है, अड़ाई जाई। ठीक है, ठीक है अम्मा, ठीक है, ठीक है, जाइत है। ठीक है, जाओ, जाओ बच्चा, जाओ दयाओ। अरे दादा, बप्पा हमार का बताई, इतना दूर तो खेत बनाइ लीन ही कि खाना पानी लइके जाई तो थक जाई, हम लइ जाते। तनी पेड़ नीचे समथाइ ले भैया, तब जाबे, चाहे भुखान होए, चाहे जौन होए। ओहो, रोज दोनों टाइम खाना लइ जा, लइ जा, गोड़ पिराए लागे। हैं? बानर कितना नीक अपने बच्चा को अपने पेटवा में चपकाया है। हमरो कहियो वैसे शादी होइ जाई, लड़के बाले भी होइ जइहैं, हमहू वैसे चपकाइब, खेलाइब, खूब मुहाबे। लेकिन यार, नाम का रखब अपने लड़का के? नाम, हाँ, नाम रखब अपने लड़का के टिल्लू। कितना बढ़िया नाम रख लेगेन। वाह भाई, लेकिन यार, कहियो उ बड़ा भी होइ जाई, गोड़ जाम जाई, खुड़ुर बुड़ुर चले लागी, चिलबीसी भी बहुत करी। और कहूँ छत पर चढ़ गए भैया और चिलबीसी के चक्कर में गिर पड़ा, गोड़ हाथ टूट जाई, होइ सकत है मरियो जाए। अरे हमार टिल्लू, दादा तू मर जाबो हमार टिल्लू। अरे दादा, हम कैसे जीबे तोरे बिना, ए टिल्लू। कानी कहाँ रहि गए बच्चा हमार, अबही खाना दइ के ना आए, अबही अपनौ नाई खाइन ह। अब उनका ही बप्पा पता नहीं उन्हें खवाइन कि नाई खवाइन, चारै रोटी दिहे रहेन, उन्हीं भरे के नाई पुरियान हुई, तब का खवइहैं। चली तनिक देखी, कहूँ राहिम भुलाए उलाए तो नाई गए रहिया। देखि आई, नहीं तो बच्चा हमार हेराइ जाए, तब हमार का होई? हमरे बुढ़ापा के उहै एक्कै लाठी है, कहूँ हेराइ जइहैं तब बिलाइ जाबे दादा। अरे राम हो, घाम मूड़े चढ़ के व्यापार उतरि गा। अब अबहीं खाना भी लइके नाई आई। ओहो, का बताई, इतना भूख लाग है, प्यासो बहुत जोर लाग है। ई हम्मे लागत है चिनगिया कहूँ ससुर गोली वोली खेले लाग होई, अइबे ना किस होई, तो का करें बूढ़ा, उनके कौन गलती है? ऐसा है, चली घरे भैया, प्यास बर्दाश्त नाई होत है। चली घरे पानी पी और कुछ भोजन करी, तब संझा गोड़ा मरि ना जाबे खेती पाती करती। ए ससुरी, पानी लवैया कोई नहीं है, बताओ एक लोटा कि खेते में पानी पहुँचाए दे, कोई काम धंधा करे तो। का बताई, खतम होइगा घर हमार। अरे हमार टिल्लू, तू हमें छोड़ के ना जायो भैया। अरे, अरे, ए भैया, ए भैया। का अम्मा? रोवत काहे हो लाला? अरे अब का बताई अम्मा, हमार टिल्लू छतपा पैकी गिरे और मरि गए। अरे कवन टिल्लू भैया? हमरे टिल्लू के नाहीं जानत हो अम्मा? हाँ, हम तो नाहीं जानत। सुनो, सुनो। अरे हमरे टिल्लू, का होइगा रे टिल्लू? हमरे टिल्लू, तू वापस आई जा। न रो, न रो भैया, न रो, तू न रो, न रो, चुपाई जा। टिल्लू अइहैं, अइहैं, टिल्लू वापस अइहैं, परेशान ना हो। अब ना अइहैं अम्मा, टिल्लू मर गए अम्मा, अब ना अइहैं वापस। टिल्लू, हमरे टिल्लू। कहाँ छोड़ के हम कवन रोवत है? अरे, ए, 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 का हो रे? हैं? का होइगा? अरे बप्पा, टिल्लू हमार मर गए। हाँ, टिल्लू मर गए। कवन टिल्लू रे? हैं? बताओ अम्मा, तू ही कवन बताओ। टिल्लू? अरे नहीं जाने टिल्लू के। हैं, कवन टिल्लू? अरे, वो हम नहीं, हर एक तोरे कोई हुए? नहीं, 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 अरे, हमार लड़का टिल्लू बप्पा, हमार लड़का। हाँ, लड़का? हाँ। ससुरऊ मने तू कहूँ, हैं? ई कवन गुल खिलाए हो? एके चुप्पे बियाह करे हो का? हमें पता ही नहीं बाप एकरे लड़िका होइगा। अरे बियाह नाहीं करे हन। हैं, वैसे लड़िका होइगा? हुए वाला लड़िका, हुए वाला। हुए वाला? हाँ। अरे तो होही वाला तो हर लड़िका होता है, ऊपर से कौन गिरत है? अरे मने जवन कुछ दिन बाद होई बियाह, हुए के बाद। का कहे है जो ये जुलुआ फैलाए है? सही बात बताओ रे। अम्मा, हैं? बताओ, तू ही बताओ अम्मा। नाहीं जाने हूँ। यार बात सुनो, वही वाला। हाँ। हो तेरा के, हो तेरा के, रे करम फाट गा हमार दादा। अरे कवन टिल्लू दादा, जब वो दुनिया में अइबे ना किहिन तो वो खतम होइगा, वही हम सोची बाप। अरे ई दादा, हम अतरा मेहनत कइ के धान बटोरी थई बौराहन खाती। दादा मर गन, संझा सुबेरे गन्ने गोड़ी थई, कनखा के धान बटोरा यही चूतियन के लिए। अरे हो देखो दादा, ई करम हमार फाट है बाप। ये परिवार भर बौराहे निकरि गए, हम जानी मेहररुए बौरही पाया है बाप, ई तो लड़िका वहू दूनो बौराहा। अब हम ना रुकबा। अरे, ए दादा, हियाँ रहे क्या फायदा है जब तू सब चूतिए हो? हमरे जाए के बाद धन आखिर हमार खतम होई। आ तो हम चलित है भैया, ई जनम वैसे के जाने कौन करम किहा रहन जौन तुहे पायन, तो अब तो अगला जनमवा तो सुधारी। चलित है हम हरिद्वार भैया, हुआँ रहब, भगवान भजन करब। अब हम ये घर का लौट ना अइबे। अब तू दू जने चाहे यहीं मर जाओ टिल्लू के चक्कर में, चाहे जौन कर। अब भैया बुढ़ऊ ना रुके, अब बुढ़ऊ ना रुके। अरे हो देखो दादा, ई देखो दादा बौरापन, ई जुलुआ देखो बाप। हे भगवान, खतम होइगा दुनिया। ओहो। बप्पा चल गए तोहार, अब हम का करब रे दादा? अम्मा, ए, कौनो मेर बप्पा रोक ले, अम्मा। नहीं रुकिए। हमार कहा कब्बो नहीं मानी रे, नहीं रुकिए। जाए देउ, जाए देउ, नहीं जाए देउ। ओ देखो लाल दादा, अब का करी? अब तो लागत है हाथे काटे के परी, तो लोटा मा से हाथे नहीं निकरत। वाह राम, वाह राम, तोरे चक्कर मा बाप हमार हाथे फंस गा। अब तो लागत है हाथ कटवाए के परी। हाय रे दादा, रे दादा, अब का करी? अब तो खाना ना खाए पाई रे बाप, रे बाप, ई तो का बा हो? हाय। हैं? ओ भैया, अरे बहुत बुरे में फंस गन भैया। हैं? अरे अम्मा, आम एक ठो रहा लोटवा मा, तो हथवा डांग निकारे लागन। अभी आम निकरते नहीं, हमार हाथो फंस गा दादा, अब का करी? अब तो लागत है हथवा काटे के परी। ओ दादा। ए, तेरे के। ओ दादा। हाँ, बिल्कुल चूतिया एकदम का। आए? हैं? का भा भैया? है तो मने, ई का पकड़े हो हथवा मा? आम। आम पकड़े हो? हाँ। आम छोड़ो। हाँ? आम छोड़ो। हाँ, छोड़न। आम छोड़ो। हाँ। अब हाथ खींचो। हाँ। चलो निकल। अरे दादा, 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 निक होइगा, निक होइगा, निकर आवा, निकर आवा। अरे बा भैया, हम तो जानन ना कि हमार लोटा मा से हाथ निकरवे न परी, अब कटवावे परी। तो सब रहा भैया, खाए तो पौतन ना, लेकिन भैया हम चुतरो ना धोए पौतन, हमार हथवा कट जात। हाँ, बड़े चूतिया आदमी यार। आय? अरे ठीक है भैया, जाओ आप, अच्छा भैया, एक बात बताओ, ये बताओ भैया, हमार लोटवा मा से अमवा निकरि आई? हाँ। अमवा ना निकरि पाई? अमवा ना, वही तो दिक्कत होइगा भैया कि लोटा मा हाथ डाले ना आम निकाले खातिर। हमार दादा हाथे फंस गरा, हमार तो सट दे परान ऊपर बा कि अब कौन मेर मजदूरी करबे, कौन मेर बच्चा जीहैं, जब हथवे कटाई देब तब। अब ये अमवा ना निकरि पाई भैया। निकरी काहे ना भैया, अमवा निकरी काहे ना? देखो अब डाल देबो तो तोहरो हाथ फंस जाई, और हम डाल देब तो हमारो हाथ फंस जाई। तब बताओ हम कौन मेर निकरी? समझ गन, समझ गन, समझ गन, तू खसका हो। देखो, या देखो, अमवा निकरि गए। निकरि गया कि नहीं निकरि गया? तोरे के ई हाल देखो। तेरे के 5 घंटा से भैया ये आम निकारे कोशिश करी थे, लेकिन ये आम नहीं निकरत है। अरे देखो, 1 मिनट में निकाल दे। वाह भैया वाह, मान गए तू बहुत बड़ा बुद्धिमान हो। अरे ठीक है बाबू, ठीक है दादा। अरे हो। जाओ भैया, अपन आम लियो, लोटा लियो, जाओ दादा। अरे हम तो धन होइ गन, वाह भाई वाह, आमो मिल गा, हाथो नाई कटाक परा, सांप मर गा, लाठियो नाई टूटा। तेरे की, अरे एक से एक मूर्ख पड़ा है दुनिया में। ये दादा दुनिया मूर्खन से भरी पड़ी है का? हैं? जहाँ जाओ, ई साला लोटा में हाथ फंसाए, कहते हैं वही नहीं निकलत है। एक तो हमरे हियाँ दो जने दादा, ये दुई बौराहा हुए रहे, एक रास्ता में और मिल गया। अरे आज बौराहन से ही भेंट होई का? ओहो, हे भगवान, कौनो मेर हम हरिद्वार पहुँच जाई, यह दुनिया से दादा संन्यास ले लिए। अब हम का बताई, भागी हियाँ से, खाली भगवान के भजने करे के हम, अब नाई रहे के यह पृथ्वी पर। गिरगिट्टी के बच्चा बांधे हन, हमार चुजनिया मिल जाए। है, सब कच्चा होइगा जी, बिल्कुल। बच्चा बांधे हन। हैं, हमार चिजनिया मिल जाए, गिरगिट्टी के बच्चा बांधे हन, हमार चिजनिया मिल जाए। का भा भैया? हाँ? का भा? अरे का हेरत हो? अरे, हमार एक ठो अंगूठी हेराइ गा यार। हैं? ये बहुत परेशान है। कहाँ गिरा है? ऐसिन गिरा है? अरे नहीं, ऐसी नहीं गिरा है। हाँ। गिरा तो वह लेउआ में है, लेकिन हेरी तो ऐसी है, काहे से वैसी इतना लेवा उसी है, तो मैं का करे, हेरी ऐसी साफ है ना हेर ली। अरे तो मने जब गिरा भैया लेउआ मा है, तब ऐसी सड़किया पे का हेरत हो? मने बौरा है हो का यार? मने ये बताओ, वह लेउआ में है हिलेन, तो देखो इतना लेवा लबेड़ गा, अब पूरे देह में लेवा लबेड़ ली, ऐसी साफ सुथरा जगह पर हेरी अब मिली जाई। नहीं, नहीं, सही कहत हो, सही कहत हो, समझ गन, समझ गन। ओहो, हमरे घर वाले नाहीं बौरे हैं, ये दुनिया ऐसे है। ठीक है बाबू, हेरो अब्बा मिल जाई, मिल जाई, हम कहते 5 मिनट में मिल जाई, तू हेरो। ना यार, अब ले तो हेर लेते नहीं आया, समझा, अब हम मिल जाई। खतम होइगा, खतम होइगा दादा। तो एक से एक महा बौरहा परा है यह दुनिया में। दुनिया जानो बौरहा भरा है, का सब आज जौन है हम ऐसा भेंट हो रहा है। नहीं, ठीक है, ठीक है, ठीक है। लागत है विचार बदले के परी का जानो। नहीं, हम जात तो हरिद्वारे दादा, घरे वाले तो बहुत बौरहा है, नहुस बौरहा है। चली दादा, अपन रास्ता देखी। का बताई, अरे कुल समस्या है। हरिद्वार बहुत दूर है जानो। हैं? अरे, ई का करत हो? ईंटा फोरित है, और का करित है? हैं? ईंटा फोरत हो? हाँ। ई मने चप्पल से ईंटा फोरत हो भैया? तब मने कैसे ईंटा फोरी, चप्पल में से तो फोरा जात। हैं? फूटा एक्को ईंटा बाबू? अबहीं तक तो एक्को नहीं फूटा है, वह उतना ईंटा गाजा है, कुल फोरे के है। हैं? हाँ। समझ गन, समझ गन। अरे मने चप्पल से कोई ईंटा फोरत है भैया? अरे कबो दिमाग के भी प्रयोग कैलीन करो। दिमाग के? हैं। लियो, ही लागे प्रयोग कैली थे। अरे, ए, ई का करत हो? अबे मने मुड़वा फोड़ रे बा। तू ही तो कहा हो दिमाग के प्रयोग कैलो, तो दिमाग मने यहीं तो रहत है। ए, दिमाग नहीं, उसे भूसा धरा है, भूसा। हैं? दिमाग होत तो यही मेर करते हो, खत्म हो। तब गइयन का दइ दी, खाइ लिया। हाँ, जा चलाइ दियो। ऐसे कहि दे, बस तुरंते खाइ ले, खत्म होइ जाई। बड़ा नीक बात बताओ भैया, समझ पायो? आज हम जाके अपने गाय के बस यही लागे जाओ, यही लागे जाओ। पहले फोड़ ली। हाँ, नहीं, नहीं, ठीक है, दिमागवे से फोड़े हो। हाँ, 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 अरे दिमागवे से दादा। अरे बाप, अब्बे हम ही पगलाए जाब बाप। अरे, तो पूरा दुनिया चूतिया बसा है, हम्मे लागत है। तो दादा, हमरेन घरा दुई मिला है, तो उनका खरती हम छोड़े काहे जाइत है, घर दुआर काहे छोड़े जाइत है? जब सब बौराहे बसा है और सबके साथे सब जीते हैं, तब आखिर यही में कौन दिक्कत है? हमरे दुई लड़के, मेहरारू लड़के चूतिए हैं, तो का करी? कौनो मेर हमहूँ काट लेब, जब इनके साथे कोई तो कोई कटते होई, हमहूँ काट लेब। अब जाइत है घरे। अब दादा, जब सब समझ गनी दुनिया ऐसे ही, सब बौराहा भरा है, सब बौराहा भरा है।